ओए, इधर आ। काम, ई का करता है? भैया, भैंस बान्हत रहन, का हुआ? कोनो काम बा? बस ये कुल करबा यार। हमरी खान किंची बिजनेस उजनेस कैला, पैंट बुशर्ट पहिने बढ़िया जमाए घूमा करा, सब का वाय करता बस वह। अरे यार, का करी यार, जब ये करेन के बा यार, हम किसान है तब ठीक है यार। भाई, तू बड़ा आदमी, बिजनेस करे वाला आदमी है यार। बस, बस, ये करबे करबे। चला ठीक है, हम चल। चला भैया। गरीब गरीब रहा, हाँ, जिंदगी में गरीब ही रहा। हाँ यार। कह तो देहा यार, लेकिन तू देखे एक दिन ये भैंस और ये गोबर ओबर देखे भैंसी के, एक दिन हम करोड़पति न बन गए तो बताया। खोल रे। अरे खोलबू? खाना खाए के बा। कंडिया का होई है? गैसे खत्म होई है का? बड़ी समस्या बा, अब गैस भरावे जाई, गैसियो ना मिलती है। चला ठीक है, आवत ही अब। कंडी ना ले आवे, जब तक मालिक ना आ जाए। का भाई, सारे में कंडिया ना बाटे, इतना घाम होत बा, हिलायो कम जाई, अगो देखी। कब मिले कंडिया? पहले पीछे हट। आगे ना आवे। ना धक्की मुक्की। कब का इहे था मालिक? अब्बा इहे कुछ देर मा। ले, अब्बा मालिक का जी है, तब कंडी मिले। ठीक है। आई गए, रुका। ई का लगा ले? चला, यही से आज हमार इतना अमीर होइ गए, 50,000 साइकिल चलत है। अब चली देखी हमार बिजनेस सही चलता है कि ना चलता है। चली देखी, सारे भीड़ लगा है वहू। यादव जी, जय राम। जय राम। अरे, कहूँ भैंस वैंस मिल जाते यार, तो मजा आ जात, बिकत या कहूँ। हाँ भैया, बिकत तो है। यार, भैंसिया मिल जात तो बहुत कमाई हो जात है। हाँ, फिर केकरे किहाँ जात रहे भैंसे लिए? ये देखे हम कहीं कान के बांधिया, चली यादव जी से पूछी, कुछ बिकवा दिए तो मिल जाए, तुहूँ दे दी कुछ घूस वूस दे दी, 10-20 हजार। घूस के बात करता है यार, भैंसिया तो हमारे है। तो यादव जी, कितना लेबा, ले ले, 70,000 दे दिया। यार, 70,000 की बात करता है, एक 2 लाख करोड़ गोबर बिकता है, तो एक बात छोड़ा। अरे यार, यादव जी दे देते, एक ठे हमहू राख लेते हैं। अरे यार, ये सब सिस्टम कौनो ना है ना, भैंस वैंस बिके उके यार, ना। नगद अब्बा तुमते हम 70,000 गिर दे, एक ठे तू दे दे है वाली। पैसा गर्मी हमें ना दिखाओ, पैसा गर्मी हमें दिखाओगा। और इतना 2 लाख के हमारी गोबर बिकत बा, दूध दही तो खाते ही, वो अलग बात है। ठीक? अब जा यार। और केहू किहाँ देखा। ठीक है यादव जी, राम राम, हमारा सौदा पटे ना फिर। ठीक है, फिर चला। चलिए, मुँह देखी, आदर्श भाई संभारे हैं बिजनेसों की, अगर खास बिजनेस सही न चला, इनका बताएं ससुर का। देखा ता सब जने इतना भिटोर, ई कुल हमरे आए के सबके मालिक हमें ही होई पूरा। अरे मालिक, आ गया। हाँ, आ गया। मिला हो? मालिक, वो कलिया वाले जौन परसैया से लाग रही भिड़िया ना, हाँ। वो ने सबका देहन, या देखा ता नहीं, 80,000 रुपया तैयार बा बस। 80,000 बाटे? हाँ। टोटल कुल बा ना? हाँ, 80,000 रुपया। आज एक जना मिला रहे, हाँ। तो कहा था कि आपन वह छोटकनी पढ़ाईलवा बेच देते हैं। अच्छा, पढ़ाईलवा बेचे खातिर का? हाँ, लेकिन हम कहे नहीं, सब सिस्टम कौनो ना ना, अगर ओकर बेच दीन जाए तो अपन 5 लाख वाला ई सब भिटोरो कहाँ जाए यार? सही कहा मालिक, बहुत सही करे, बेचा ना। अगर बेच दी दा, जा तो कहाँ से अपने सब रोडे पे आई जाई यार। अब सब जने शांति से खड़ा रहे, मालिक आ गया, मालिक का डिस्टर्ब ना करे। ए, पीछे चला पहले। जा यार, कब्बे से मालिक रे, कहाँ से ये मालिक आई? हाँ, तू मालिक हो। लागत यार भाव बनावत रहा अपन। हमें पता हो तो कब मार गिरा के बोली भाग गए लेके। ए, पहले और पीछे ला, और पीछे ला। इनको जान के देखता कहाँ था, चढ़ा चल जाता है। हाँ, पीछे रहे, आगे ना आए कोई। यार, कहाँ जाई पीछे? यहीं खड़ा रहा, शांति से कंडी ना मिले। ए, चिल्लाए ना ते, मालिक नहीं है, मालिक वो है। ए, शांत रह, ए, शांत रह। दिखाया ज्यादा, बहुत पैसा है। वो सब का कहे मजदूर में? यहाँ यार बहुत कम मजदूर है, आवे लगे ना। मालिक, बहुत कम मजदूर है, पता सब खाली होते चला जाता है गोदाम। मजदूर का धरब जरूरी है। गाँव में एकदम हल्ला करवा दे, उसे एकदम कम घोरवा दे, अगर जौन मालिक होइहैं, अब जानते हैं, पढ़िए लिखिए भैया, अब ये करिए, बहुत जने होइहैं, अब पूरा गाँव करवा दे हल्ला। हाँ मालिक, जौन बहलवान खान घूमत हाँ, और उसे जाए के करवा दे, कल जाके कर दे, जौन तो दोनों मजदूर रहे कहाँ गए? उन्हों सारे भाग। मालिक, सोचा तू एक साल पहले कन्ना गरीब रहा, आपन पूरा गिरा दिन याद करा अब। ओए, इधर आ। काम, ई का करता है? भैया, भैंस बान्हत रहन, का बा? कोनो काम बा? बस ये कुल करबा यार। हमरी खान किनकी बिजनेस उजनेस कैला, पैंट बुशर्ट पहिने, बढ़िया जमाए घूमा करा, सब का वाय करता, बस वह। अरे यार, का करी यार, जब ये करेन के बा यार, हम किसान है तब ठीक है यार। भाई, तू बड़ा आदमी, बिजनेस करे वाला आदमी है यार तू। बस, बस, ये करबे करबे। चला ठीक है, हम चलते। चला भैया। गरीब, गरीब रहा, हाँ, जिंदगी में गरीब ही रहा। हाँ यार। कह तो देहा यार, लेकिन तू देखे एक दिन ये भैंस और ये गोबर ओबर देखे भैंस के, एक दिन हम करोड़पति न बन गए तो बताया। लेकिन अब अगर जिंदा होइहैं ससुर, तो अब जरूर कंडी लिए आइहैं। भाई, कोनो शादी भया है, अब मेहरारू नो खदेरी, अब जरूर आइहैं। ले आइहैं जरूर आइहैं। कहाँ गए हो दोनों जने? मालिक कहन ना भाग गए। अच्छा। अब आवत हैं, कहूँ गाँव है। तो उनका यार बुलावे के रहा, सोचते रहन बुलावे का, तो अब बुलाओ उनका सबका। रुका, हम अपन निकालती पहले इनका सबका, देखा कितना कितना लेता, कापी में नोट केला सब। का का लेबा हो? मालिक कपिया लेकिन घरे भुलाए। अरे, अरे वैसे ही भाई। याद कैला, हाँ देखा। इनका गोदाम में लेके जाया और इनका देखे रहा, नहीं तो इतना बड़ा गोदाम बा, भुलाए नहीं, कौनी आवे का, कौनी जाए का है। हाँ, इनका अंबानी वाले में लेके जाया, ठीक? ठीक है। कितना रुपया लाया हो? भैया, ये लाए जौन होए। तबो कितना है? 5-6 हजार होए? हाँ भैया। हाँ, तो ठीक है। मैं कितनी कंडी पउबा यार? कंडिया कितनी लेबा? भैया, सिर्फ एक बोरिया चाहिए बस हमका। कै रुपया लाया? भैया, 4-5 हजार लाए। 4-5 हजार लाया हो इनका। इनका जा हुआ अंबानी वाली दिखावा हमरे हिसाब से। अंबानी वाली दिखौबा तो सस्ते ठीक रही। इनका ले जा दिखावा एकदम जा। हेलो, हाँ, कहाँ हो? सुनेन तू चला गया यार, बिना बताए। हाँ, पैसा ना देत रहे? नाही यार, ऐस कौनो बात ही ना है ना, पैसा ना देत रहा उन्हें। हाँ, तो पहले यहाँ आवा, फिर बताई तू का ए यार। मालिक। हाँ। मोबाइल देते हैं, इनसे बतला ली थोड़ा। किसे? रुक जा, आई बतला का। हेलो, हाँ सारे, बताया ना, हियाँ आउबा तुका बहुत रुपया दिया है। मालिक का कुछ पता ना चलक चाहिए। हाँ, कह दा कुल पैसा दे दे रे। मालिक कट गया। कट गया? कौन बात यार, काहे एकदम यार घना बतलाने? एकदम फिर से लगा के देखी तो कहूँ, कौनो बात तो ना है ना? हेलो, हाँ, हाँ, तू पहले हियाँ हमरे हियाँ आओ, गोदाम में आओ, हम ही दुकान पे है। अरे, अउबा तो बताई यार, सब जौन काम करता सब छोड़ के आवा हियाँ। आवा तो बताई, उन्हों के ले आया, ठीक? दोनों जने के बुला ला, और जौन कुछ होए, पैसा वैसा लग देखे रहे, पानी ले आया, ठीक है मेरे ताई? हाँ, लइके जल्दी पहुँचा गोदाम में। ठीक है, रखा। हाँ, इनका खुलता देता। जा। हाँ, तू कितना लेबा? एक बिटोर। मालिक एक बिटोर ले हैं। ये एक बिटोर ले हैं? हाँ। जनाब तो ना यार, एक बिटोर खरीद लेंगे। या मैं कितना खरीद लेंगे? एक बिटोर। कै रुपया लाया हो, इतना पैसा गर्मी दिखावा होता है। पैसा के बात न करे, पैसा बहुत है। अच्छा, पैसा बहुत बा है तो फिर इनका दिखाओ हो, कंडी वंडी कुछ। चला दिखाए, अंबानी वाले में जे मालिक के अंडानी। अरे लइया का तो वहाँ पैसा की बात न करे, तुमका अंबानी वाले में। ये वाला लेबा? इससे बड़ा देखा। चल, आ दिखाई तुमको। ये वाला लेबा, ओसे बड़ा बा। यहू के ना लेबा, कौन लेबा यार? जौन सबसे तो बड़ा गोदाम में हुआ, जिसमें वो दिखाओ। चला फिर दिखा दे। आ भैया, हमरे गोदाम के सबसे बड़ा ये बताओ। चला, ये ठीक है। चला मालिक से फिर दाम कम कर ले। चला। मालिक यहाँ आई गए। जानता मालिक कौन बिटौरिया पसंद करे हैं? कौन वाला करे हैं? अपने गोदाम में जौन सबसे बड़का अंबानी वाला बिटौरा। अरे यार, बड़का ना? हाँ, लागत पैसा ऐसा वाला लागत है मालिक। ठीक है फिर। चला भैया, बहरा चला, भैया, भैया। चला मालिक। तू यहाँ आवा, तू यहाँ आवा, तू यहाँ आवा। पैसा ढेर बा का हो गई? मालिक, अब्बे देख ले। पैसा एकरे मतलब बा। 70 लाख वाला इनका दिखाई, वह वाला पसंद करे हैं। हाँ, जा, जान से फिर बतला ले जा। अच्छा, देख के बतलाया। जानता है। मालिक बिटौरवा जानता है? वो बतावत है 1 करोड़ के। उनका 90 लाख दे दे, हम डील कर लेंगे। ठीक है। ला पैसा देखी भैया। 85 लाख बा। रुका, फिर मालिक से बात करके आवत बात करके आओ। मालिक, जौन 70 लाख वाली बिटौरवा बा ना, हाँ। वो कहता हमरे लगे 50 लाख बा। हाँ, तो कह दो ना। 50 लाख में डील कर दी। हाँ, कह दो। ठीक है। कुछ सोच समझ के करे लेकिन। लाओ, जा, जा, बिटौर अब लगवा दे। 50 लाख देहे बाटे। 50 लाख में कही। चला, बहन अपना धरत कितना। चला भैया, 35 लाख आएगी, चलती 50 लाख मालिक का दे दे, 35 लाख अपना धरी। ले मालिक, 50 लाख दे। 50 लाख पूरा डन बा? मालिक, ले बैग में धइला। अब एका लइके जाया, भैंसी खाई ना, तो उ पसवार ले आया, ठीक? ठीक। दो तीन बोरिया कम से कम लइके आया, ना ले जा वहीं। ठीक है। ठीक है। मालिक, काहे बुलाए रहे? तू का यार ऐसे बुला रहे हैं ना कि यार काहे का मुंह छोड़ के चला गया तू? मालिक, 1 रुपया देत ना रहे, बिना पैंट के घूमत रहे गाँव भर में, हमार मेहरारू हमका छोड़ दी, बतावा। अच्छा यार, लेकिन इनका तो वो पैसवा देत रहे, 10-10 हजार जात रहे कि यार। चला ठीक है, फिर तो आज समस्या हम समझ सकी यार। कंडी ले जाओ। कौन कंडी भैया? ये 85 लाख रुपया दे रहे हैं। अरे 85 लाख? के को दे रहे भैया तू 85 लाख? तोरे मंत्री का। हमरे मंत्री? अरे यार, ये हमरे साथ ऐसे घूसखोरी करे लागी, गजब यार। ये हमका ऐसे रोज गोली देता है, येहू कहता है हमें कि ऐसे ना देता है, तू कहता, रुका इनके लगे ससुर के। अरे यार, फोन ना लागता है। बे यार, कानी से फोन करता है। तो मामी आदमी बन गए, क्यों फोन ऑन ना उठाई हम। बस उसे मालिक से कह दे, "मालिक, पसुआ मांग हो गया है।" और ये साला, ये तो मालिक के फोन आ रहा। हेलो। कहाँ हो तू? हेलो, हाँ मालिक। कहाँ हो तू? जल्दी ये गोदाम पर पहुँचा, बाहर बताई फिर। तो नहीं रे भाई, तब कौनो बात है का मालिक? बस कौनो बात नहीं, तो पहले पहुँचा, फिर तार बताई थी। अच्छा मालिक, और क्यों कंडी वंडी डील करेगा का? अरे पहले तो पहुँचा, हाँ डील तो करेगा, तो पहले पहुँचा फिर तार बताई। अच्छा मालिक, आ। चला तू रखा फिर तार बताई सारे। चला रख दे, मैं अब आओ। हाँ मालिक, का इतना बुलाया? तुमका अगर टाइम बुलाया ने कि गरा पर बुला लावे। हाँ मालिक, गरे नहीं आ गोरी। अरे भैया तू और कंडी ले यहाँ का? नहीं। कंडी ना, फिर तो पहले तार बताओ तो कुछ कहा ना हो यार। यहाँ आओ ले आप। 50 लाख रुपये। अरे यार, ये तो बता दी इसने मालिक से। अच्छा भाई, ये कुछ नहीं लग, 5-6 लाख रुपया। नहीं, हमारे लगे सिस्टम ना, ना मालिक से सब बात बता दे। वाह यार, बहुत गलत करे, लेकिन मालिक से बताई के। ना हमार कंडी लदावत रहे, ना उ करत रहे, तो हम मालिक से बता दें। का बाबा, फिर होई गया सब? हाँ मालिक, इनका पैसा लौटा दें। पैसा लौटा दे, मतलब 500 लौटा दे। हाँ, तो ये ना कुछ कहत रहे हो। का कहत रहे हो? अच्छा बताओ तो उनका, ये तो ना देत रहे हैं पैसा, आपको सैलरी ना दे हैं। तो का कह रहे हैं? तू चाहे जौन कह रहा हो, ये सब हमका कबूल रहे हैं। अरे यार मालिक। पहले नंबर तू बोरा चेक करा और सब बात छोड़ा पहले। रुको मालिक, बोरा फिर बाद में चेक करना। काहे? पहले बताओ, हमार कितना दिन होगा? अब ये सब छोड़ा, पहले बोरा दिया, छोड़ा, पहले तू बोरा दिया। अरे मालिक, अरे, इतना पैसा! अरे, 50 लाख, ये तो आता, ये तो हाँ, ये है। अरे, इतना पैसा है, पहले भाग गया, हमारे भाग गए यहाँ से, फैक्ट्री में से। मालिक, हमार खिसिया दे दो, मालिक। खिसिया उसिया भाग जा, भाग। अरे, इतना हम अपने भाई से खवाए रहे ने, इतना 1.5 लाख के सब पैसा भी करा, तू हमारे साथ दलाली करता, हमारे साथे। अब तू का बताई सारे? देखो, यहाँ आओ तो। हाँ मालिक, आवत है। हाँ मालिक, बोला। तोरे हम ऊपर अब पूरा पैसा जिम्मेदारी, भैंस गोरू जिम्मेदारी, पूरा गोदाम का जिम्मेदारी, सब चीज तोरे जिम्मेदारी के देती। ठीक है मालिक। लेकिन तोरे अंदर एक खासियत है, तू फेंका ज्यादा। कि फेंका ना कि हमरे लगे करोड़न के उ भिटौर बा, ई सब बाटे। अंबानी हाँ, लेकिन हाँ, है अंबानी मतलब। ले जा इनके उ भिटौर लदावा, इनके 50 लाख के है, ले जा। चला रोशन भाई। तार 50,000 भरी। अब खुश है? ठीक है, फिर ध्यान से काम पे आया। ठीक। पहले जाती पैंट खरीदे, फिर बक्सा पर से मेहरारू ले आई। हम इतना ना जानते हैं कि हमारे साथ से ये गद्दारी कर रही है, इतना इनसे इनका मालिक बनाए है। बताओ, इतना पैसा लेके चला करे हैं, करोड़ों में बाटे भैया, इतना पैसा।